यार, पता नहीं हमार कंपाउंडर का नहीं कहाँ चला जात हैं, रोज लेट में आवत हैं, पैसा मंगिहैं पहिले, महीना होए पहिले फोन करी बताई। एनहन कंपाउंडर के रखब बेकार है। हेलो। हाँ डॉक्टर साहेब। का हो, तोका तनख्वाह काहे बरे दीत है हम? काम करी थे, ना देत है, और काहे ना देत है? कै बजे तहाँ समय वो देखत है? समय पर देखत है, मिश्रौली में फंस गया रहे, ठेक वाला है। का हुआ, ठेका प दारू लेता का? नहीं यार, साइकिल पंचर होइ रही। का हो, ठेके के लगे तहाँ साइकिल पंचर होत है? का बताई अब, आवत है माँ। जल्दी आवा, देर न करया। हाँ, बस तुरंत आवत। तुरंत पहुँचा। का बताई, बड़ी समस्या है, साइकिल के चक्का खराब होइ गया बार बार। गोलियां दे दे, एक आदमी को धोखा। चला पहुँच गए डॉक्टर के लगे। डॉक्टर साहब नमस्कार। ऊपर चाट देबा, उठ, उठ खड़ कर, उठ खड़ कर। यार, एक तो लेट में आवा, ऊपर साइकिल चढ़ावत है। साइकिलिया खराब होइ रही ना। तू ना खराब भया? नहीं। बैठा। नमस्कार। टाइम देखा, कै बजे है? समय देखा था? 10 बजे ना है। यार। दोपहर भर के सैलरी लागे बस। दिहाड़िए कहाँ ज्यादा देता है, 200 रुपये देता है, 400। मरीज वैसे नहीं आवत है, तू पर सैलरी के चक्कर पर आ। डॉक्टर साहब। हाँ, बतावा। कैसे सिखौबे आज हमका का? ई आटे सुई एक जापान से मंगाई ही, जौन है आगे के बजाय पाछे सुई लागत है, ठीक है? देखा, बैक मारती है ना? अरे। देखा, देखा। ये जापान से आई है? जापान से मंगाई ही, बहुत महंगी सुई है। ये हमरे मोड़वा पे का मिलत है, तो जापान से मंगाई है। जापान से मंगाई है, चला हियाँ कतौ मिलबे न करे, सुइये तो है। हाँ। और जानता है? ई चूरन आए, ठीक है? चूरन? हाँ। का होत ऐसे? ऐसे गैस बना रहत है, सब कुछ बना रहत, तो ऐसे आराम हो जात, ठीक है ना? तुरंत धड़ाक धड़ाक मरी है। आराम से निकले। ओकरे बाद ई पुदीना आता है। कौन पुदीना? हरा पुदीना? हरा पुदीना ना हो, दूसर पुदीना है, का नेपाल से मंगाई ही। जैसे एमा पेट झरत हो ना, तो ये जौन है बंद हो जाए, एक महीना झाड़े ना। एक महीना? हाँ। मरी ही मनाए भाई, केहू न मरी दवाई यार। दे देबे तो। अरे जानता है? तो पानी में घोर के पिया जात है। ग्लूकोसा का है? ग्लूकोज सेम आता है। ई जानता है? जैसे बुखार उखार आई होए, तो बुखार बंद हो जाए और पहला चीज जौन है से ताकत आई शरीर में। एकदम अंदर से। हाँ, बरधा खाना एकदम ताकत चले। हाँ। हाँ। सुट्टा साँड़ होई। एकदम। अब जानता है? ई दर्द के दवा आता है। अच्छा। जैसे मूड़ पिरात रहत है, तो इंसान का उल्टा कर दिया, ओकरे बाद ये दवाई खवा दिया, दुई गोली। दुई गोली, तो एकदम सीधा भागे लगी। अच्छा। ठीक है ना? बड़ी तगड़ी तगड़ी दवाई लावा। अरे, ये सब हियाँ के दवाइयाँ ना मिली कतौ। हाँ। कहाँ से लावत आए तो? सब सऊदिया के आए, नेपाल के आए, पंजाब के आए, ही सब दवाई आए। मरीजो नहीं उतने को दवाई खाते। सब यहीं है बहन। तू चला जाता ढूंढ के लौटिया नहीं फिर, यार फोन करा। धंधा बहुत मद्दा चलता है। मद्दा चलता है, बे दिखता हमारा तो झोला छाप डॉक्टर ना हुआ है, कोई होते नहीं, नहीं बरे। हम कुछ सीखू ना पावत ही यार। अब केहू आवे तो नहीं, केहू तोका सिखाई हम। एक बात तोसे भुला गए बतावे का। बताओ, बताओ। जैसे ये दवाई देखत हा, एके नाम है चड्ढी पुदीना। हाँ, ई कौन पुदीना आई हो? पता है? का होत ऐसे? एका खाए के बाद चड्ढी पहिरे के जरूरत ही नहीं ना। और का? का मजाक करता है? यार, केहू खवा के देख लिया। चला ठीक है, जा ट्राई मारी ठीक ना। ठीक है। डॉक्टर साहब, काती सुई लगाई देखी तोरे। पागल ओगल भा, हमरे लगाउबे कतो। हाँ यार, तो कुछ भावे नहीं। तो फिर मरीज के लगावा जाए ना, मरीज बरे बोलाए कल कि आवा ही पंजाब। अच्छा, कै ml एमा भरा जाए? एमा कम से कम 250 ml भरा जाए। दिक्कत ना हो इतने। कौनो दिक्कत नहीं ना, मरीज के गांड फाड़ दिए, का बताई। एक बार लगवा लिए, बार बार आई। ऐसी ऐसी दवा मंगाई ही कि दिक्कत नहीं ना एक प्रकार के। चला ठीक है डॉक्टर साहब, देखा कौनो आवत नहीं, नहीं। अरे राम हो। अरे सब कुछ पिरात है आज तो। सरकरिया डॉक्टरवा खिया गए रहे अस्पतलिया में, पता नहीं कौन सुइया डाल दिहन सारे। अरे मुड़वा के पिरवा खोपड़िया में आवती है, खोपड़िया के पिरवा गोड़वा में आवती है। ओ हो हो। कौनो के बुलाई, कौनो सारे दिखाते नहीं यहाँ घर हमरे। अरे कौनो वहाँ भनुआ, कहाँ गए? का भा बाबू? अरे बहुत पिरात है भैया, ग रहे सरकरिया अस्पतलवा मा। सारे जौन जौन दवाई दे देहन, जौन जौन सारे इंजेक्शन भैंसा वाला लगाए देहन। का पिरात है? डबल पिराए लाग यार। का पिरात है? अरे गोड़वा के पिरवा मुड़वा में आइ गए। कैसे मुड़वा पिरवा गोड़वा में आई गए? अरे पता नहीं कैसे सारे दवाई दे देहन, वही झोला छाप डॉक्टरवा खिया चलते हैं भैया। लेकिन हम तो देखे ना बाटे, कहाँ बाटे? अरे हम देखे ही यार, तू गड़िया लेके आओ भैया तो चली। चला फिर ठीक है, आवत है यहाँ। जा गड़िया लेके आओ भैया। आवत है। जा भैया। चला आई गे। आई गया भैया। मोर गोड़वा पिराए, मोर पिड़वा पिराए, मोर मुड़वा पिराए, मोर गोड़वा पिराए। आहा हा हा, आहा हा हा। आराम से बैठे। क्या बैठा ले? आराम से बैठे। ले भाई। कैसे टेढ़ कर दिया हाथ तू? बैठ गया सही से। नहीं। सही बैठा नहीं, गिर उर जाए, गोड़वा थोड़ा टूट जाए, वो चला प्लास्टर बंधवा, पकड़ा ऐसे। पकड़ी? चलता ही। चली? हाँ, चल भैया। उतरा। आराम से उतरे, नहीं गिर उर जाबे तो। ऐसे चलावा तू गाड़ी, नहीं जे उतार पर तू। रुका रहा, पकड़ी, नहीं गिर जाबे वहीं। चला। बैठा। अरे डॉक्टर साहब कहाँ रहा? का भा इनका हो? अरे सब पिरात ये पूछा ना इसका भा। कंपाउंडर, हाँ। मरीज को देखो क्या हुआ है। देखी तो। देखो। अरे डॉक्टर साहब, अरे वो देखेगा, देखेगा, कंपाउंडर ही। अरे ये कौन कंपाउंडर है? अरे कंपाउंडर, क्या कर रहे हो यार? कौन कंपाउंडर है तू? ये बतावा। चेक करा, क्या हुआ है, चेक करो। चेक करे क्या है, गोड़वा हाड़वा तोड़ता। अरे यार। हाँ, डॉक्टर साहब, ये, हट तारे कंपाउंडर। ई का बा, ई कौन दिखाई देता अरे, मिला रहा है। मिलावत रही तो सब करत है। डॉक्टर साहब जानता है, एकरे कुल पिराता है, सुई लागी। एक काम करा, इधर आओ। इसको इनके हाथ पे लगा देना, इसको रगड़ देना, ठीक है ना? उसके बाद इसमें 500 ml सुई भर लो। अब इसके पिछवाड़े में लगवा दो, ठीक है ना? ये वाली भर। हाँ, यही भर लो। सुनो, जो उसके साथ में आया है ना, क्या है उसका लगता है? लड़का? लड़का, हाँ। बोल देना, पकड़ लेना, क्योंकि ये सुई हाइट है, ठीक है? जाओ, लगा। जापान के इनका पता नहीं कुछ। जा, जा, लगावा। ए, घुमा हो। का डॉक्टर, सुई लागे? हाँ। सुई ना लगाओ भैया, हमका वो पुरानी दवाई दे दे डॉक्टर वाली। कौन वाली? वह डॉक्टर साहब जौन देत रहे, वह दवाई दे दिया। कौनो दिक्कत नहीं, डॉक्टर साहब ने। अरे घोड़ा तरह भागेंगे यार। अरे यार, सुई ना लागे भाई। पकड़ा हो तू। सुई ना सुई ना लगाओ। ये दवाई दे दे। अरे तू डॉक्टर है, खा पकड़ा यार। अरे यार, हम कहत ही ना लागे। अरे यार, हम कहत ही ना लागे भाई। अरे ना लागे भाई। अरे, अरे ना लागे। जा, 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 जा। रुका, रुका रहा। अरे ना लागे, का होई गया भैया? बस ऐसे लेटे रहने दो, आराम करे कुछ मिनट। डॉक्टर साहब भोंक दे। बस ठीक है, आओ दवाई दे दो। दवाई वही का दे दे अपन। हाँ, लेटे रहने दो उसको। क्या क्या हो रहा है इनको? पूछा उनसे तो। क्या हो रहा है भैया इनको? इधर आओ, क्या हुआ है इनको बताओ। देख के, देख के अरे भैया। क्या यार, बगल से नहीं आ सकते? ये बताओ क्या हुआ है इनको? का डॉक्टर? हाँ? एकदम झोला हाथ पाया का? नाव के था है? कुछ पता ही ना रहा था कि ना चक्कर लगाया। चक्कर लगाया हो? पता नहीं डॉक्टर साहब, हम बता दिया, वो भोंक दिया हम। अरे यार, मर जाएगा साला वो इस तरह तो। ये वाली लगाए रहे। सब उल्टा हो गया है। हाँ? सब उल्टा हो गया। अब का होई? किसी तरह दवाई देके भेज दो। बताओ। डॉक्टर साहब, एका सोच ले, अगर कुछ भवा। अरे कुछ नहीं होगा यार, एकदम दवाई दे दे रहे हैं। पूरी कंपनी पे सीज करा दे झोला छाप वाली, जान ला एका पहले। अरे यार, घोड़ा तरह अरे वो ताकत सुई रही यार, लगाई। ताकत रही ही? और का? आराम देंगे बुखार। पढ़ने आता है, इसको पढ़वा दो, दवाई दो। ले देखा वो कावा लिखा है, मैं देखा, पढ़ ले तू। एमा तो मेहरारू पुदीना लिखा। एमा हरा पुदीना नहीं लिखा, मेहरारू पुदीना लिखा है। ये भी ना खाती पढ़ के बतावा हमका। पढ़े लिखे नहीं। पढ़े लिखे नहीं सर, हमको लगा। लावा, एमा दे। दो दवाई दो इनको, दवाई दे दो। दवाई दो इनको। बाबू को मैंने दवाई समझा दिया जो। कै खुराक दी जाए? इनका दो खुराक दे, एकदम चंगा हो, पहले खाइए। बीमारी कौन कौन है? इनके गोड़वा से मुड़वा ऐंठत रहन, और मुड़वा फाटत चला जात रहन। तो इनको यार पेड़ में बांध देना चाहिए था। तो इबने डॉक्टर झोला छाप ले लाए। सब उल्टा सीधा होत रहन तो उल्टा सुइयो भोंकी। तू जाना अब कुछ होए तो। कुछ ना होए यार। कंपाउंडर। अरे कुछ नहीं होगा यार, ज्यादा से ज्यादा ऊपर चले जाएंगे, चार बोझ चैला लगेगा और क्या होगा। का चाहता तू? उल्टी होत होए। हाँ, सब दो दिक्कत नहीं। चार बोझ चैला लगेगा, वैसे उनके अंदर कुछ है नहीं, खत्म हो गया सब सिस्टम, सब कुछ बंद हो जाएगा। इनके नाव जो होगा तुम्हारे नाव आ जाएगा। ले दवाई समझा। तो हमरे नाव करे तो ना आया है। इनके रात में गटई दबाया जाए। दवाई, दवाई। दवाई समझा ई आली। एक एक खुराक सब से रहे संझा, एक एक खुराक सुबेरे। और ई आली एक ठी बच्चे का दुपहरे खवा द्या। डॉक्टर हो। पानी से रहे। बताओ भैया। तू अपने कंपाउंडर समझाए ला, 50 रुपये में दवाई देता, अगर कुछ भवा तो आज डॉक्टरी उक्टरी सब सीज करा देबे का, जान ला। अरे यार। हो यार। डॉक्टर हम ही गए हैं। सुइयो लगाए, 52 रुपये में दवाइयो देबे। डॉक्टर साहब के समझाए लिया। जो बता रहा है उसको समझो पहले। हाँ, समझावा। ले दवाई लेकर, जैसे जैसे बताए वैसे खाओ, गरम पानी और दूध हुए दूध से खाओ। कंपाउंडर, एक दवाई बची है अभी, ये जो बताया था ना चड्ढी वाली, वही वाली दवा है, इसको दे देना। ले पूरा पत्ता दे दे। हाँ, पत्ता दे दो। पैसा वैसा कितना भा? जानता है, माठा के साथे पियाया। ठीक है, पैसा वैसा कितना भा? डॉक्टर साहब। और वो गाय के जो दूध देते ओके माठा नहीं, भैंसी वाला माठा चले। ठीक है। ठीक है ना? ठीक। ठीक है। पैसा वैसा कितना भा के? हिसाब करा रखा। तो 250 रुपया भया है। चला ठीक है डॉक्टर साहब, चलते ही, बाबू ठीक हो जाए, बैंक में जाब, निकलवा के लोग देबे। अरे यार, इनको तनख्वाह देना, कहाँ से देंगे हम लोग? अब ठीक हो जाए, कैसे लगवा ली इनके अंगूठा? भाई, जे देखे वो कहे कि अब जमीनिये सब नाव करा लेता आपने। समझे था ये ना बतिया क्यों? तू। 10 दिन के उधारे दे द्या, अब का बताई? आज नगद बिहान उधार करा जी। आज नगद दे। अब पैसा वैसा लेत ना आए। तो इनका ले जा घरे, वो इनका लिटाए के दवाई खवाए के ओकरे बाद पैसा लेके आवा। चल बे हो, तू पहुड़ गया है, उठा। घरे में। अरे आराम से रही, दिक्कत हो जाएगा मरीज को। आराम भा कुछ? आवा चला। अबे आराम आराम नाही बा भैया। भैंसी के माठा पी लेना, ठीक है, आराम हो जाएगा। जा, सब सही होई। डॉक्टर साहब हमरे हल्के में ना ले, हम एमबीबीएस करे यहाँ। घोड़ा एकदम बन जाबे, घोड़ा। घोड़ा बन जाब तो घोड़ी लागे। घोड़ी दीन जे। हाँ भैया। बीमार रहा बे, इनका घोड़ी जाए। क्या देखा, मरीज यहाँ है। एक से एक सारे कलाकार। पकड़ा हो इनका। चला। आराम से लेके जाना इनको। ठीक है। ले जाओ। डॉक्टर साहब पहुंचा दे गाड़ी तक। हाँ, गाड़ी तक पहुंचा दो। चला बैठो। अरे, देखे भाई यार, हम गिरा दे दिया। कंपाउंडर यार, कहाँ जाता, गोड़ो टूट जाए। भैया हो। सही से बैठा हुआ यार। कंपाउंडर। और क्यों लेके आए हो क्या यार? चला। डॉक्टर साहब भी कहा रही। बतावा। जौन ओकरे सुइया लगाया है। हाँ। कैसे रही तो सुइया? अरे, वो ताकत वाली सुई है, हल्की लेहा का। जानता चड्ढी बियर जौन है, पढ़ाई करे ही। हाँ। और का? कौन बियर है वो? एमबीबीएस सुने ही यार, चड्ढी बीएस कब होइला? जब सब पढ़े नहीं जात रहे, ओके पहले ही पढ़ाई खुली रही। अच्छा। और का? तब हम जानी ना पाए। तू कौन पढ़ाई पढ़े है? हम तो अरहरिया इंटर कॉलेज में पढ़े। वही तरह अरहरिया वाला कामो करता है ना तू। तो हिंद कहे सुइया भोंक दे, लइया भोंक दे। तो ऐसे भोंका जात भाई, घुमुक दे कि फाड़ गया है सब। कौन दिक्कत? चला, अब दूसर मरीज आवत है। का बा हो? अरे माई हो। ए, ई कौन ना हो, आई है? देखो इनको क्या हुआ। अरे क्यों लोट रहा है यार इसको, देखो तो क्या हुआ। का भा हो? अरे यार, कंपाउंडर देखा, गोड़वा पिराता है। हाँ? अरे माई हो, अरे यार, कैसा ईचत है यार। डॉक्टर साहब पूछ ली पहले ना, उल्टा सीधा होइए। का भा है हो? अरे यार, जुकाम, बुखार, खांसी देखता, पेट और जरत है। हाँ। जल्दी बचावा यार। रुके के नाम नहीं लेता पेटवा? नहीं। डॉक्टर साहब। का का खाए रहे, कहाँ का रहे? का का खाए रहे? उल्टा सीधा ना खाए यहाँ कुछ? अरे, घर सड़ुआइनिया पनीर खवा दे रहे। हाँ। अरे यार। एकदम अंदर ताए ले, हाँ। हाँ यार। पेट चलत है झकाझक। हाँ। घोड़ा पिचकारी मारत होई। अरे यार, डॉक्टर साहब, जल्दी करा यार। एक आधा पुदीना, चड्ढी पुदीना वाला वो। लगा के 500 में आराम है, ये खाई जाए। कंपाउंडर पूछ ले और क्यों नहीं इनके घरा मा? का करे, हजार अकेला आवा है, कोनो दिक्कत नहीं। बुआ के नहीं लावा अपने, नहीं कंपाउंडर है, मजा ही लेता कुछ भी है। हाँ, डॉक्टर साहब। चला घुमा। देखिए, आराम से लगाया डॉक्टर। घुमा, घुमा, घुमा। ये गई। हाँ। ये, अब क्या? वो क्या करे रे? आराम से लगाया। चुप, सारे, शांत। डॉक्टर साहब, लाग गया है सुई। लाग गया है? देखिए यार। अब वहीं आराम होइए तुरंत, ऐसे पहुड़ा रहो। हाँ। कोनो समस्या नहीं ना? नहीं, हमरे सड़ुआइन एक दू ठी गदेल हो यहाँ, कैसे होई? कैसे होए का? खुद डॉक्टर के लिए हमरे भेजा। कि यहीं तो डॉक्टर या झोला बाटे छाप। झोला छाप। अरे, ओ काम होवा है, तू घिचबिया सही। चला, कल लेके आऊबे, ठीक है। बात कही रहा। हाँ, ठीक है। अरे, कुछ हमरे कंपाउंडर को जुगाड़ लगा दिया ना। कौन जुगाड़ लगाई? दू सड़ुआइन यहाँ कहा था। हाँ, नाही दू ठी ना, तीन ठी, हाँ। अरे, दादा रे, ज्यादा हो गई। हाँ। यार। चला, ठीक है, डॉक्टर साहब, ठीक है, हुई। हमारे तो है ये है घरा पे भी। और कुछ पिराता है? नाही, अब कुछ ना पिराता। डॉक्टर साहब, दवाई। हाँ, दवाई खुराक दी। इनका दो खुराक दे बस। इनका समझाए दे, ठीक है ना? ले। ले आ। आई माई। दुई खुराक है, एमा से आधी आधी गोली एमा से ले हा, आधी एमा से। केथा के आई? ई सब जौन झरत है पेटवा में बंद होई ये सब। अच्छा। एक एमा से महीना तक गोली। तोरे झाड़े ना होई। हाँ। अरे यार, कैसे रहा तू? दवाई खाया वो अंदर चले, दिक्कत नहीं ना। दिक्कत ना ले, हाँ, हाँ, ले पकड़ा। ठीक है। दवाई दे इनका। दवाई समझिए ना? हाँ। बस जा खाया, तुरंत आराम होइए, सुई लगाई दे। चल ठीक है, चलते। पैसवा ससुर? पैसवा कल दे पैसवा? यार, पैसवा कल दे। पैसा सड़ुआइन दिवा दे अपन। हाँ, कल। चला ठीक है, तू तो घरे में नहीं, जा। जा, जा। जा, जा। डॉक्टर साहब, ऐसन मनई आवत, का बात है? हाँ, ये तो हुई है, कामो, अपनो सबके कामो लही जाए, ओकरी बाद धंधो चलत रहे। खर्चा बर्चा लेकिन सब भाई। का करबे, आप गांव देश के आदमी हैं सब, का कीन जाए। का हो? ठीक कहत रहे। हाँ। आज ढेर मरीज आवत है यार। का करबे, आज पैसो नहीं मिलत है, दवाई फ्री में लग जाता है। बड़ा फेमस हो गया जो आज आप। का? कौन है रे? ई के या हो? पता नहीं डॉक्टर साहब, मरीज होए सार, पागल है का सार आता है? पागल लगते हैं। एक ऐसा करा, एक उल्टा टांग दिया, उल्टा टांगा है का बताई? काट सारे नहीं कि हमारे डॉक्टर मारत थे। चल पहुड़, चल। पहुड़ा का सारे। ए! हट, हट, एक गोड़ ऊपर करा। लेकिन वो सड़ो वाली सुइया लगावत बताई। सड़ो वाली? हट, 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 पगला गया है। लगावा दुई सुई एकरे। हट। चुप सारे, पहुड़ा रहे आराम से। एकरे दिमाग से पगलाई चढ़ गया है। हट। अब भाई इनके दिमाग में लगाओ, दिमाग में लगाओ। सुई, सुई भोंका सही होई, दिमाग में कहाँ जाके हट, हट, हट। लगाओ, दिमाग में लगाओ। हाँ, हाँ, हाँ। अरे लड़ाई मत करो यार, ए। डॉक्टर साहब बतावा। अब बतावा डॉक्टर, लाई कर लो, कर लो, पगले से मुँह लगे हो, कर लो लड़ाई। ए, हट। उठो तुम कंपाउंडर, उठो। मार दउया भाई डॉक्टर, हम ना आउब। मारेंगे अगर सुधर जाओ। एक से एक सारे पागल धागल आई यार, कहाँ से यार? या तू लगावा सुई करे, तेरे का था, सिरिंज विरिंज निकल। कहाँ गई सिरिंज? क्या सारे, चल। सुइया कहाँ गए? जापान वाली। मिली है। लगावा सारे के। खूब तेज भोंकते हैं, सराना जना एक रही। सही है, सही है। बचावा! दिमाग काम करेगा इसका। शांत है, चुप। शांत। देखिए, लगाओ। ये पागलपन सवार। भर के ले आओ, दवाएं हैं। पगला ही करता है ये। डॉक्टर छोड़ा। पुदीना लगा दी डॉक्टर। हाँ? चड्ढी पुदीना। हाँ, लगाओ, लगाओ, उसको भी लगाओ। चड्ढी पुदीना, मेहरारू पुदीना बे। शांत। ये साला नशा करके आया, हमें लगता है। मौत लागत है डॉक्टर साहब। बस, बस, कुछ नहीं होगा, लेट जाओ, सो जाओ। शांत रहो। सोने दो। आराम है, ये देख के सारे साला कहाँ के पागल है ये, आ गया है। पता नहीं लगा, हम नहीं की सारे का।